अरे आराम मिले अब्बा। अरे हे बच्ची, हे नेहा। का हुआ दीदी? अरे चला, जोन बा खनवा बना बा, खाबू आबू कि नाहीं? हम खाना वाना ना खाब। काहे का? ये साइत आम के सीजन चलत बा, हम आमे खाबे। अच्छा। हाँ। अरे खाई ले तू ना। हम खाना ना खाब, चाहे जौन हुई जाए, हम खाब तो आमे खाबे। सबके घरे जौन बाटे आम आवत है, और अपने घरे कहियो ये काम ना आए। पूरी सीजन बीतत चली जात बाटे। अच्छा, तो काव करी, तोहरे जीजा से कही फिर? हाँ, जीजा से कहि के चाहे जैसे आम लइके आवा, अब हम आमे खाबे। उ जौन बाटे राम भवन के नंदिया, जरा हमका आम ललचिया ललचिया खवावत है। कहा तो का वही खान तुहू गदहरा होई गे हो? अरे, का हम उसे कम है? हम आम खाए ना जानित? हमरे मुँह नाय बाटे? हाँ, ओसे कम तो नाय हो तू। चला ठीक बा, अब देखा कही थी। हाँ, जीजा से कहि के और जल्दी से आम लइके आवा, अब हम खाब तो आमे खाबे। काव करी, हरामजादी जिद्दियाई गई बा एकदम। अब लागत बा काहिन के परे उनसे हम्मे। सबके आम आवत है, और हमरे घरे कहियो आम ना आवत। अच्छा ठीक बा, हम जौन बा देखी थी उनका। हाँ। का? किस मुँह लटकाए बैठी है? का करी बैठी ना तो। ए साइत आम के सीजन चलत बा और सबके घरे आम आवत बा और तू कहियो ये काम ना लाया। पूरी सीजन बीतत चली गए। एक ही नोखे के तोहरे सढ़ुआइन बा, वहू तो आम ना खवाए पावत। अरे, तैं आम खाबी? हाँ, आम खाब। अरे यार, जौन बा खनवे ना खाए बाए। कहत बा कि हम आम खाब जरूर, अब जीजा के बुलावा और आम लइके आवे। अच्छा। तब हम खाब। अरे पगली, ये सैती के आम ना एकदम सराबा, एकदम सराबा। अब हमा जौन बा यत्तब, यत्तब किया परा। तू कुल झूठ बोलत है, तू कंजूस है, तू पैसा बचावे के चक्कर में झूठ बोलत है। सबके आम आवत बाटे और सब खात बाटे, सबके का, सब किया खात बाटे कि हमें किया खात? अरे जानत ना है उ, जौन बरसतवा है ना, हाँ। अमवा कुल फूल आए, हाँ। और जे खात है ना, हाँ। ओकर पेटवा फूल आए। हमार पेट उतना फूले, हमार पाचन तंत्र बहुत तेज बाटे, हम जौन चाहित है तौन पचा लेत है। देख दीदी, जब छोट रहन है तो 2 रुपए के सिक्का लील ना रहे रहन, पच ना दे रहा है। हाँ बहिनी, सिक्का, सिक्का तू तो हाथी हजम कर ले। तब एक काम करा, तू जा झोला लेके आवा। अब भाई देखा, इतनी सुंदर मुंदर हमार सब भाई बा। हाँ, अब सही जब बात। जिद्दिया आई के बात लावे परबे करी। जा फिर ले आओ झोलवा। हाँ, जा लेके आवा। अरे सलवाई ना खुश भाई। हाँ जीजा, अब खुश भएन। राम भवन के नाती जौन बाटे, हमें आम ललचिया ललचिया खवावत रहा है। ओहो। तो जान ला बच गए ना, हमार डलिया गिर। ले, ले, ले। ला, ला। ले, ले, ले। ला। ले, ले, ले। ला, ला, ला। देत ना बाटे, बहुत ललचियावत है ना। रुका रहा दे जरूर, हमहू जौन बाटे अपने जीजा से कह के आम मंगवाई, और तो हम जौन बाटे तोका ललचिया ललचिया खवाई, तू बहुत हमें ललचियावत है, बहुत ललचियाली है। अब हम जाते ही अपने जीजा से कहबे, और हमरे जीजा ढेर काम लइहैं, तब तुहका ललचिया ललचिया खवाई, तब तुहका पता लागे। तू जैसे हमें तड़पावत है आम खवावे ताई ना, वैसे हमहू तुहका तड़पाई। ले, ले, ले। ला, ला। दे दा। का दी? रुका रहा, हम जाते अपने जीजा से कहबे, तब अब्बे तुहका पता लागे। हम इनका कुकरिया का आम देब, हम इनका ना देब, इनका कबो ना देब, हम तो जात ही। और जीजा जौन बाटे, उ हमें ऐसे चाट चाट ललचियावत रहा है। और आम लइके आवा, और हमको का ऐसे चाट चाट ललचियावे के बाटे। यह जान ला, जब तक हमको ऐसे चाट चाट ललचिवाई ना, तब तक हमरे आत्मा के शांति ना मिले के बाटे। सही कहा दिया सलमान, सही कहा। हाँ, जल्दी से आम लइके आवा, हमें का ललचियावे के बा। ला। हाँ, हमरे सलोनी के आत्मा के इतना ललचवाई। हाँ जीजा, हमार आत्मा तड़पत वही है, जान ला। ठीक बा, हम तुरंत जात हई और तुरंत बाजार से आम लेके आवत हई। हाँ जीजा, ठीक बा, जा। जात हई। अरे खनवा अब तो चल खाए ले, अब तो गवा है अमवा आने। गए हैं तो लइके आवे दा। अब लइके आइ जइहें तो उहे आमे खाब, अब खाना ना खाब। पूरी सीजन बीत गए, अबहीं हम एक आम चीखे ना है और सबके बरोबर आम आवा करत है। अच्छा। हाँ। तो चला तब बैठी रहा यहीं सब। बैठी रहा वैसे। बतावा, हमें ताई एतना हमार सवैया ललान बा, अगर आम ना खवाइ दिए, अगर कुछ होइ जाए, बतावा, केतना दोषी हम बनब। हम तोका खवाउब तो खवाउब, और मोटकी के एक आम न दे दियो। मोटकी कह दिए, "बा, कौन दे, कुल खा ले, फिर जौन फिर देखा जाए।" चला, दी इनका जल्दी। हे सरवाइन। हाँ जीजा। ले, लेके आ गए। हाँ, ले, रेला। पियली? अरे, पियले के नाय कहत हई। हाँ। हम कहत ही रेला, रेला मतलब खा। ओ जीजा, खात तो हइये। इतना दिन से यही ताई उपवास करत हई, बरत रखे हई। अब खाब ना तो का एका आरती उतारब? नहीं, नहीं, खा। बस तुहिन ताई लाइन हई। और जौन बा, मोटकी कहाँ बा? अरे दीदी, एक थरिया पेल के वहीं पसरी है। वो लीवा? सोवती है। अच्छा। जा चाहे देख ला। जा वही घर में ली है। एक काम करियो। हाँ। मोटकी के आम ना देखाई। हाँ जीजा, ओका ना देब, ओका थोड़ी ना देबे। हाँ, एक आम ओका दियो ना, अब कुल आम तू खाइ लियो। हाँ जीजा, ठीक बा। ठीक बा जीजा, हम एको आम ना छोड़ब, कुल खाइ लेब। हाँ, खा। ठीक बा जीजा, देख ला दीदी, हम सो। अच्छा ठीक बा, हम देखत हई। हाँ। हाँ, ई तो सोत बा। चला ठीक बा, बढ़िया मौका पाए बा सढ़ुआइनिया। अब पियल के खाए दिए, और मटका एक्को न पावे। ये बहुत हरदम हमका चबर चबर करत रहत ही। सढ़ुआइन खाए जा, मजा आइ जाए। बहुत दिन के बाद इतना बढ़िया आम मिला बाटे, अब एक्को आम न छोड़ब। हाँ, त बड़े के जीभ निकाल दिया। अरे, ई केतना ललान बा। हाँ, हाँ, रेले, रेले। अरे जीजा, बहुत नीक बाटे जीजा, बहुत नीक बाटे, एकदम दिल खुश होइ गए जीजा। अरे, हमरो मुँह लटकात बा, खाइ जा ओका, खाइ जा। हम जात हई, जात हई। अँखिया मूंद के पियला दिया, मगर एक नाई डरा दिया। अब ठीक कर दिया, मोटको एक्को आम ना पावे। अब खाए रहो, खाए रहो, एकदम जान जान सांस ना ले, ले रहो, हाँ, ले रहो। अब चली भैया, खा लो। भर जात बा, लेकिन जब तक पूरा खतम न कर देब, तब तक छुट्टी न देबे हम। अब जाए टंकी। हे देखा, कुल अमवा चापि गए रे। का दीदी? अरे, कहत है कुल अमवा चापि गए ताए, तोर जीजा लेके आए रहे अमवा। और तो का जीजा, पसेरी आला रही, पूरा पन्निया भर के कुल खा जा रहे। आ करे दे रे। अगर पेट फूला और बीमार भयू, तो नहीं तोहार जीजे दवाई लेके आई, हम तुमका दवाई एक पैसा का ना कराउब, बताए देत हई। अरे जाए दा, जौन होए तौन देखा जाए। पहले चाप के खाए खाओ, अब जौन होए तौन देखा जाए। अच्छा, चला, ठीक बा। कौनो चिंता के बात ना बा, तू रहा दे। हमार इतना केयर करे का जीजा है, हमार जीजा अच्छे से केयर करत है। अच्छा, चला, ठीक बा, जीजा तोहार देखी त दवाइयो करावत ही। चापे हो और हमका दीदी आयु ना बताए दे, दीदी दवाई करावा। जात हो और चिल्लायु ना, तो तोहार झोटिया पकड़ लतियबो करब। अब टंकी फुल होइ गए, अब चलत है सोइब, अबहीं हमार आत्मा जुड़ा। अरे राम, ई कैसे हमार पेटवा ऊपर बाढ़त आवत बाटे। ई तो फूलत चला आवत बा। चलत हई सोइब, जौन होई तौन जीजा देखिहैं। आह, आह, अरे राम हो। आह, अरे राम हो, ई हमार पेटवा कैसे फूलिया? आह, अरे राम हो, अरे जीजा, अरे जीजा दौड़ा हो। आह, अरे जीजा दौड़ा हो, पेटवा फूलिया। जीजा, आह, अरे राम हो, अरे जीजा कहाँ है? आह, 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 अरे राम हो। अरे ई कौने सरवा कारीगरी हुए? अरे हम सोचते रह गए। अरे जीजा, ई कौनो कारीगरी ना हुए, ई आम खाए के नतीजा हुए जीजा। अरे उहे जीजा, अमवा खाए लिहन जौने पसेरी ला रहे, ई हमरे गैस बना लिहिस, पेटवा फूलिया। अरे जीजा, कुछ करा जीजा, कुछ करा। अब का करी? अब हम का करबे करी? एक काम करी कि तो मटकी बुलाई। अरे मटकी, अरे मटकी कहाँ है रे? अरे का हुआ? अरे, अरे भाई। अरे, ई तो जौन बाटे का मटकी दवाई हुआ का? ये देखा, खूब चापी हुआ हम ना, कहन कि हम दवाई न कराउब, जा, या जीजा आए है तोहार, इन्हीं कहाँ ले जाए दवाई करावे तोहार। अरे ना। अरे भाई गुस्सा ना, एक काम करी कि तो चल के एक पेटवा दबाई दी। अरे ददई, तू एकदम पगलाई गा है। अरे चढ़ के करवा कि जाबा केहू डॉक्टर के बुलौबा। तो कैसे निकल में जाए? गैस बनी, गैस। ओहो, अरे ऐसे गैसिया निकरे कि केहू डॉक्टर के बुलौबा। अरे जल्दी कुछ करा, जना हम बचब ना, जल्दी कुछ करा। अरे जीजा, हमरे गलवा में कुछ गड़त बा बहुत तेज। अरे वो गलवा गलत होए, आपके निकाल दी। अरे का करत है तू? जा तू सीधा डॉक्टर बुला, हो देखा, ओकरे मुंह चल जात है। अरे सर, मैंने कितना तेज पी रहा। अरे राम हो, अब जल्दी जाई, जाते हैं डॉक्टर बुला के। अरे, ठीक हो जा, सीधा चला जा। ए दीदी, एक काम कर, ते जौन बाटे जल्दी से लेटरिन एक दरवाजा खोल दीदी, पेटवा बहुत तेज ऐंठत बा। अरे दीदी, जल्दी खोल। आज के दिन से लाइट ना आवत बा, यो नरक कर देबा हम पियन के। चला जल्दी। अरे दीदी, जल्दी खोल दरवाजा। आवा, आवा। अरे हम पियन के मारे भी नरक कर दिए हो तू। लेटरिन में पानी ना जाए, हम लोटवा लेके आई जल्दी से। अरे हिले लोटवा। ला दीदी। अरे। अरे आओ। जा, मार पियल के मोर नरक कइ दिहे बच्चा। लाई, ये पसेरी जाई, हमरे जुका कचाही करी है। अरे वाले जल्दी से। अरे दीदी, वो लमना फिर जात है। अरे राम हो, अरे राम हो, अरे दीदी, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी डॉक्टर बुलाओ ना, आज अपने बहिन से हाथ धो लेबो दीदी। ये का जानी कैसे हमार चापली तुम्हारे जितना नरक कर दिया, वो हमें लौट के ना आया, बताओ भाई। अरे दीदी हो। अरे और आम चापा। मारे हो हमार नरक करे, तोहार जीजा करू दवाई हुए। जल्दी करा, जल्दी करा। अरे। अरे, इतने बहुत काला कौन डॉक्टर ले, हमार क्यों पीसी? ये बीमार ना है ये। अरे राजू, तू पगले है का? कौन? अरे बीमार समझिया बा लगा दिया था हमरे मेहरबान के। तो गजब हो गया। अरे देखा हुआ का भाई। लगावत हमरे बहिनिया के लगाई दीन हमरे। तू जवन ये का तारे तो नर्स वर्स बुलाई। अरे यार, नर्स की जरूरत ना है बा। हाँ। तू समझते ना है, हरदम दिमाग खराब किया। ये काम करा ना। हाँ। वो आम खाए ही आम। हाँ। अरे बड़ी बक गैस। गैस। हाँ। अरे पकड़ा, एक पकड़ा, एक पकड़ा। पकड़ा, पकड़ा। एक है जान। अरे, तब तो इसको तगड़ा डोज देना पड़ेगा भाई। बिना तगड़ा डोज देने ना ठीक होए। जा खा। जल्दी करा भाई। जल्दीबाजी में हमें लागत बा, तो ये हम भुलाई है। जा साहब। हाँ। हमरे सलमनिया ना, हाँ। एक ठी नेउरा बियान लगाया। हाँ, नेउरा बियान ओका ना कहते। हाँ। ओका नूरा बियान कहा थे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ये काम करा, हाँ। ओकरे दर्द बहुत बा। हाँ। ओ, पैरा छितराम ले। हाँ, यार, डॉक्टर तो आया था भाई। पैरासीटामोल दिए ओका। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, डॉक्टर तुम यहाँ, ठीक है। अरे डॉक्टर, जल्दी करा, हमरे बहिन हाँ, हाँ, भैया। एका कहाँ टांगी? अभी ले रहा हूँ। अरे आराम मिले, अब्बे आराम मिले, रह जा। अरे आराम। ये कहीं टांग दी? बस, बस, बस। रह जा, रह जा। बस, बस, हलवाई, बस, आराम मिले, अब्बे आराम मिल जाए। एक काम किया। हाँ। ये जब खत्म हुई जाए, तो हमें फोन कर दे। अच्छा। हाँ, आओ बंद कर दो। ठीक बा ना? ऐसे ले रही हम? हाँ, हाँ, रुका। हमें यहाँ तक चलवे नहीं किया यार। अरे यार, कितना देर तक हम इसे ले खड़ा रहा? हाँ, अब ठीक बा, चढ़त बा, हैं? और जब जौन बा, ई खत्म होए, तो हमें फोन कर दिया और निकाल दियो। हमें दूसरा डॉक्टर, मरीज देखे जाए, कटवावे। और ई आम खाए रही ना? हाँ, हाँ। तबे गैस बनी बा। हाँ, डॉक्टर साहब। अरे, फोन और आए बा। अच्छा। बहुत तगड़ा मरीज बा, आम खाए बहुत पेट फूला बा। और जाए जा हमें, और जब ई खत्म हो जाए, तब जौन बा हमें फोन किया, हम आ जा। ठीक बा, ठीक। जाई भाई, वो नहीं, ठीक बा, जा। आराम हो जाए ना, डॉक्टर? हाँ, एकदम, मतलब, ई टैबलेट जौन बा पिया जी है। ठीक बा? घबराना, घबराना सब भाई। अब आराम हो जाए, अब पच जाए, पच जाए। क्योंकि डायरेक्ट एक मारा लगाए है डॉक्टर। जान ले, हमें कपड़ा पहिरे के ना मौसम होत बा। यही जाई, वही जाई, वही जाई, वही जाई। यह दशा लाग बा। नहीं, नहीं, जा, जा, जा। अरे, लेकिन फोन किया का? हाँ, हाँ, ठीक बा, करब, जा, हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। बढ़िया देखा डॉक्टर, आराम मिला बच्ची, आराम मिला? अरे दीदी, कहाँ आराम मिलत बाटे? हाँ। ऐसे बाटे तबीयतिया। हाँ, हाँ, टांग दिया। हे दीदी, हे दीदी, हे दीदी, एक काम कर, चल लेटरिन के दरवाजा खोल दीदी, पेटवा बहुत तेज ऐंठत बा दीदी, जल्दी लेटरिन के दरवाजा खोल। एक काम करा, तू लोटा पानी लिया, हम देखा लेके चल बाहर। या, अब हम जब चलाए, हाँ, और का हो, चला। दीदी, बाटल लेके आ। ये दवाई रही ना, वा, सरवा नहीं पीछे पीछे। अरे, चल, चल, चल। हाँ, दीदी। हाँ, हाँ, धर दे, धर दे। ई का जनी कवन दवाई देके गए बा डॉक्टरवा, और जौन बा देखा हमरे सलमान के पेट पचत ना बा। हाँ, पचत ना है। और ये का अब हमही कुछ करी तबे करी। अरे एकर जान बचाई। अच्छा बचावा फिर तब। ये का कुछ भाई का? एकर निकाल दिए? एकर का निकाला है पागल डॉक्टर कह दी। अरे कैसे कैसे जिया बचावा भाई। हाँ जीजा। पचत बा? हाँ जीजा, पचत बा। हाँ, हाँ। अरे जीजा, दबे रहा। नहीं कहत रहे कि जीजा दवा। जय भगवान, बच गए ना? हाँ जीजा। एकदम निकल गए? बच गए, एकदम पूरा निकल गए जीजा। अब ठीक हो गए। बस समझ ले। जा, हम पहले कहत रहे। ठीक के पाओ, नहीं ठीक के पाओ, लेकिन तुम्हारी बात मानत रहे। अरे, बहुत कहत रहे हमार जीजा दवाई में, सही कहत रहे। हाँ। अब एक जाए करार मिला। वाह।